अरे टानिया बेरिया। देखिए भाई, क्या बात है, कितना अच्छा भाई वो कर रहा है। हमारे पतोहिया के देखा। भाई भूत झाड़ रहा है उसका, भूत। बेचारी उसका भूत झाड़ रहा है। कहाँ से पिरावा पकड़े सारे मोरी। भाई, कॉमेडी वीडियो आप लोग लास्ट देखिए, बहुत मजा आएगा। अरे माई हो, अरे दादा रे दादा, बहुत दुखाता। अरे माई रे, बाप रे। भाई, कपार दुखा रहा है। दुखाता कपार उपार हो, बाप रे। अरे बाप रे बाप। अरे बाप रे। अरे दादा रे दादा। भाई, आप लोग देख सकते हैं, भाई अभी इसको भूत पकड़ा हुआ है। बहुत। अब इसका भूत झाड़ेगा। अरे बाप रे बाप, बहुत दुखाता, गोड़वा ओड़वा हाथवा। भौजी परेशान है भाई। भौजी। का हो? का बा, तोहरे कैसन कहरत हऊ? अरे बहुत दुखाता कपार उपार हमार। आ? बहुत जोर बुखार हो। अरे बप्पा, देखी। कहत रे भौजी। हाई वोल्टेज के भाई। चक्कर उक्कर आवता? नहीं हो, चक्कर ना आवत हो। चक्कर ना आवता? अरे बप्पा रे बप्पा। हे भगवान, मुड़वा दबा दी भौजी। दबा, दबा, दबा। अब, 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 अब। एके हमई सेवा करी थे तोहार, और के करत है सेवा? बाबू से बताऊ, तबीयत खराब हो? बताए हैं। का कहेन? कुछ कहेन ना, दवाई लाके देहेन, अब पता न कहाँ गए हैं। अरे बप्पा, बताओ, भौजी बेचारे इतना परेशान हैं, बाबू के देखे के चाहे न। अरे माई हो माई। अरे, ई का भाने है, कोन्हन रे, मोहरवा पे बैठ के? मूड़ दबावत भाई। अरे दादा। का दबावत है रे? मूड़ दबावत रे बाबू। कैसन टाइम मूड़ दबावत है? मूड़ पिरात रहा भौजी के। दुल्हनिया? हाँ। का भरे? बहुत जोर बुखार चढ़ा हो। अरे बुखार चढ़ा बा, दवाइया खाऊ। अरे माई रे। अरे। आय? अरे दादा, अरे दादा। अरे बप्पा, बप्पा, हम तो एकदम परेशान बाई, भगवान का करी। ई भजिया घोड़ा के सारे मेहर छोड़ छोड़ बम्बई पर आहन। नाई कहन आपन आपन चिनौती ले जाई साथे। भाई फोन लगा रहा है। बाबू बिना। अबे। रुका, डॉक्टर साहब फोन करत अभी फोन कर रहा है। एकदम भौजी के शरीरिया गरम बा। अरे बहुत जोर बुखार चढ़ा। हाँ। हेलो। हेलो। हाँ, के? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, हम बोलत हई, मुट्टन दादा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, दादाजी, बतावें। अरे साहब, हमरे जौन है गोटकी पतोहिया बुखार चढ़ा बा एकदम गड़गड़ाए के। हाँ भाई, देहिया में दर्द बा। देहिया में दर्द बा। बहुत कुल दुखाता, हथवा पैरवा कुल टूटता। पूरा साहब नीचे से ऊपर जान ला, हाथ गोड़ जान ला कि मूड़ कौनो अलंग बाकी नाहीं बा दर्द से, पूरा शरीर में दर्द बा। अरे, ओके का दिन देखाए सुनाए दे रहा होत जौन हुए। तुरंतै आवा साहब, देखा जनतै है पतोहू वाली बात। जा रहा भाई, अभी बहुत अरे ठीक बा, हम आवत। अरे भाई, बड़का बड़का सुई लगाएगा। के जने की आफत बतावत है। अब पतोह इनकर बीमार बाटे, जौन हो यहाँ ना लिया के देखाई सकत हन, डॉक्टरी में ना लिया के देखाई सकत हन, जौन हुए फोने फोन जोते हैं, अब चली जौन हुआ भाई, दुआरे जाई दवाई दे, सब कुछ करा, पैसा लेवे को तो जौन हो भैया उधार। जा रहा भाई डॉक्टर के अपने। चल, ई फटाक से लेट होता गाड़ी के हम। का कहेन बाबू? आवत हन वही डॉक्टर साहब बुलाए, झोला छाप डॉक्टर का आवत हन। अरे, का खाए होए रहे? अरे बाप रे। एक मिनट। हाँ। का खाए रहे? कुछ ना, कुछ खाना खाए रहे, दाल चावल। मुड़वा पिराता? बहुत दुखाता मुड़वा, हथवा, पैरवा कुल खूब। और का टूटता भाई, बताओ। और का? हाथ, पैर कुल दुखाता बहुत। हाँ, नाहीं, गरम बा शरीर, बुखार भाई छुछा रहा है अभी इसको। ते अब हम का करी? जवाइन उवाइन झारे, तेल ओल गरमाई के लई अउते, जवन हउए पियउते। राते तो जवन हउए लेग पीस बिना झगड़ा कइले हम मुर्गा बना रहा। का करे तू लेग पीस छाने जाकू, जब जाना तू तब तबियत ना सही बाटे। अरे बुढ़ऊ, हम लेग पीस ये खइबे करीला। बाबू हो, साझे हम कहे भौजी एक लेग पीस हम्मे दे दा, एक्को लेग पीस दिहिन ना, एक अताड़ी और एक करेजी दे रही, कुल चाम गेन त तबियत न खराब होए। भाई लेग पीस खाता है। लेग पीस छानत है। तबे इनके कहे रहे, चार ठे लेग पीस लेके आया, दो ठे लेग पीस लेके आयन बस। चार ठे। कह रहे चार ठे लेके आए, चार ठे खाए होई तो तबीयत ना खराब भइल हो। चार ठे लेग पीस? हाँ। अरे कुकुर उकुर मंगवइया रहू का? कुरकुर मंगवइया रहे। चार ठे लेग पीस आनत हऊ। मुड़वा पिरात भौजी? बहुत जोर पिरात हो। कहो बाबू। हाँ। दूसरे के पतोह बहुत झारत है भाई। तई भौजी के झार दा। अरे सारे, एके बुखार बा। ले भाई, टाइफाइड भी पकड़ ले। टाइफाइड बा। नाही, नजर फजर लगा है, मूड़ सूड़ पिरात है। ज्यादा पिरात दुल्हनिया? बहुत जोर पिरात बुढ़ऊ। अच्छा, रुकी रहो। अरे टानिया बेरिया से मुड़ावा का पिरावा, हमारे पतोहिया भाई कमेंट। देखा, अरे के आ बेचारी के कहवा से पिरावा पकड़े सारे मोरी। भाई, झाड़ दिया। इसको झाड़ दिया है। अरे सारे, कपारी न्याय बा। ए दुल्हनिया रे। हाँ बुढ़ऊ। टेंशन नहीं ले, डॉक्टर साहब को फोन करे है, अब वहाँ आवत हैं। अब कायदे जवन पूछे पाछे अपन दे दे, और तोप ढाँक के बैठी रहे। और ये देख, अब एक समय तेल मसाला तनके कम खो, पेट और सही बा? हाँ, ठीक बा। पेट में गैस ओस तो ना आ गया भाई। नाही, बस बुखार। अरे, का बड़का बाबू? का भाई? का हो, कैसन? खोल खाल के। गोरवन लेके बैठा है खोल खाल के। यहाँ देखा, खेलवा जिन करा फलाने के बेटवा। नहीं तो वहाँ जनता नाहीं हम मैं। अरे बड़का बाबू, यह तोहार दतिये बला पदे भड़क जात तू। अरे यार, बड़का बाबू, बड़का बाबू कह तू सुबह आवत है, छुआ चला जात है, परेशान बाटी, बतियावत है बात। तो दर्द दवाई दवाई बढ़िया से, कैसे दुआरा मुहारा पे लेके बैठे सही हो जाए। भाई, तनके जौनपुर हमरे पतोहिए तनके दिखाई देते। टाइम ना है भाई। हैं? अब वही टाइम ना है, मजा लेवे भर टाइम है। मजा ले ना आया, आवत रहन हमरे देखुआर, उहे बोलावे भी दुआए है, बाबू भैया। अरे कौन घोड़ा के साथ पगलान बा, ये तो पगलान आवत देखुआर करे तोहार। अरे? ककरे के सामत आई? ई का कहत है? हैं? ई का कहत है? अरे सही कहत है, और का कहत है? हाँ भाई, शादी तो ही बिगाड़ा। तो ही बिगाड़े रहा, का कर मतलब? हम का करे बिगाड़े? अरे जेकर काटा बढ़िया रहे, ओकर सदिया होए, जेकर ना रहे ना होए, बस सीधी बात। वैसे तुम्हें झांके के ना मन का, तो बाऊ कहन त चलाए बुलावे। बाऊ कहे न जाए कह ना, यही है मुट्टन डाटा। चला आया, कहाँ गरमात है? तबीयत खराब है। का दिक्कतिया भौजी की? अरे दिक्कतिया इनकर शरीर दर्द करता, पेटे में गैस बनी बा, पेटे में जान लग एकदम फुटुर फटर, फुटुर फटर, कुल एकदम चूहा कूदत है। चूहा कूदत है। तै के ठाम न छुअत है रे? तै के ठाम, तै डॉक्टर है सारे? के ठाम न तै छुए तै? चेक करते बड़का काहे तै चेक करत है? हाँ भाई। दूसरे प्रॉपर्टी हमने ना छुए चाहिए भाई। छुए पे ले ले का नहीं? ले ले। खा कायदे से। हमार पतोह बाटे, ऐसन तैसन जिन समझे। कितना दिन दिक्कत है भौजी? कल परसों से भाई बुखार। कल परसों से बहुत जोर बुखार चढ़त रहा, तो दवाई ना ले रहे। शरीर में दर्द रहत है? बहुत, पैर वैर। 4 बजे रात ही नहाए लगी है, का हो? नहाना नहीं चाहिए। 4 बजे रात के दिक्कत ना है। हाँ भाई। जौन दू चार दिन जौन सही हो जाई भाई। पियाई दे। बोकरी के? हाँ। इतनी शौकीन है भाई, बोकरी दूध पी है। नहीं, बोकरी दूध ना पी, तब ऐसे तब कखिए खाली बैठ। हे रे, फालतू जिन बोले घोड़ा के सारे, टोपा लगा, बार बार तो टोपा झड़ जाए। अरे जेकरे तकलीफ बा, जेकर शरीर दर्द करे, पीरा रे मनई कहाँ रे काखे, तो यहाँ आई है बहुबात बोला। अरे राजू, सही बात बतावत है, तोहसे के माने ना समझ में आवत है। तू जाए अपन काम देखा, यहाँ से हटा। हाँ, तो जाते जी ना हमरे दुआरे तू। तोहरे दुआरे हम मुतन जाब, जा हटा। आइबा खाली आइटम ले टाइम से आवे सीखे है, आइबा आइटम कैसी तैसी, जा। घोड़ा सारे आयन है, देखुआर आवत है। बहुत हरामी आदमी। हाँ। ई बहुत लखोर आदमी है। वैसे ही साला लगता ही बा कि ढब ना आ जा रे। ले भाई। हमके का पता, वो वैसे छिनार लड़का। तो कैसन तोर हथवा पकड़ ले? वो सबके घरे जाल करलन। सबके घरे पकड़ाई तो तू ऐसे धीरे साला पकड़ा। अरे तू बुखार देखत रहे ना। बुखार देखत है। एक काम करा, हम डॉक्टर बुलाए, एक काम करा, गिलास लिया बे, गिलास लिया, ये जाए कटब देखी केकर बोकरी बोकरी लागत हो तो दूध लेके आई। अरे माई हो। अब सुना, हाँ। तनके लहसुन ले ले, कड़ू तेल ले ले, जवाइन ले ले, ओके चुराई के फर्स्ट क्लास मलवावा करिहाई पे, हाथे में, मुड़े में, तो पीरा भाग जाए कुल। भला बाबू। दाबा भाई, मत हो तो। कपड़ा दबावा तनी देवा। कपड़ा पिराता? बहुत जोर। हम डॉक्टर के लिए अब वहाँ आवत है, अउ हम दूध लइके आवत है, अगर हमरे पहिले डॉक्टर आ जाए तो बताइ दे, तो उन्हन का दिक्कत बा। जा रहा भाई दूध लेने पकड़ी। हम आवत है। जिसको भी पीना है भाई, वो भी बताएं। पप्पा, एक तो हमारा परेशानी, हमार कमर के का बताई सरवा, तोहार सभे कवर एक अक्खे आफत लगाउ, देखे रे पादत है। भाई, बीमार आदमी के काट के भाग गया। लगा तो बुढ़ऊ चाहत हन मर जाई हम। अरे नाहीं भौजी, अइसन काहे कहत भौजाई? देखत है, एक तो तर तबीयत खराब, एक तो ही चलियन पाद के। जा रहा भाई दूध लेने। आदत भौजाई। चली देखी केकर गाँव में बोकरी लागत बा। आधा एक किलो मिल जाए दूधवा तो पियाइ देइत, हमार पतोहिया तनका जबरा जाते, का करी, परेशानी। भाई, पड़ गई। एका खेत लगाई बा सरवा कवा। हाँ, मिल जाए दूधवा, ठीक है। कहाँ जा रहे हो? का बच्ची? कहाँ जा रहे हो? अरे हमरे पतोहिया, ये बुझल हो बच्ची, हमरे पतोहिया के बन्नई तबीयत खराब बा, वही के दूध आने जात है गउँवा में। अच्छा, पतोहिया के दूध लेने के लिए जा रहे हो? हाँ, बोकरी के दूध। केहू के लागत बचई? अरे वही एक औरत है, बहुत अच्छी, बहुत बड़ा बड़ा थन है, उसी के यहाँ जाओगे, आपको दूध देगी। सुना, सुना, सुना। अरे लेट हो रहा है यार दादाजी। एक मिनट बचई, कितना बड़ा बड़ा थन बता भैया? अरे बहुत बड़ा बड़ा थन है, इतना बड़ा बड़ा थन है, बहुत अच्छी दूध देती है। बोकरिया? और क्या? कौन बोकरी है बचई? अब वहीं से जाओगे, वही औरत है ना, एक पेड़ के पीछे उसकी बकरियाँ बांधी रहती झोपड़ी में। अच्छा, अच्छा। वही पूछोगे तो वही देगी दूध। कहाँ घर है भैया? अरे दादाजी, हम बहुत दूर से आ रहे हैं, मुझे जाना है उस पार, बहुत दूर है। लेट हो रहा है। तब बाबू कहाँ घर है भैया? गया था दादाजी आपके लिए कुछ काम करने। बहुत अच्छा भाई, कॉमेडी वीडियो आप लोग। कैसन बच्ची कुल कुल फुलाए पचकाए है? वो दादाजी इसीलिए थोड़ा जिम करता हूँ ना। जा भाई, जा, काम अच्छा, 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 ठीक है, ठीक, ठीक है। और परिवार में सब सुखी बा? बस दादाजी, आपका आशीर्वाद है। अरे भैया, तू जहाँ रहबा एकदम सुखी रहबा, एकदम टनाटन रहबा, तोहार जिंदगी एकदम मस्त रहे। सब बढ़िया भाई, और दादाजी ठीक ठाक हो? हाँ भैया, कुल बढ़िया बा। लड़का परदेस बाटेन भाई, पतोहिया हमार बन्ने परेशान रही, तब हम कहे भाई चली देखी का, तब दूधवा मिल जाए तो पियाई दे। ठीक है, ठीक है। जा भाई, जा, काम कर अपन, जा, आगे जा। जा भैया। दादी वादी सब बढ़िया है? सब एकदम बढ़िया, सब एकदम टनाटन बा भैया। ठीक है, चल रहा हूँ। जा, जा, जा। बहुत बढ़िया आदमी भाई। बहुत बढ़िया आदमी बा बेचारा। का रे, ई बताओ तैं, तैं इतना दिन से यूपी में है, तोके आज तक हमरे यूपी वाले कुछ बोलेन हा? हाँ, वहाँ जाइके हमार भैया बाबू जाइके कमात खातन, अपने पेटे भी दगावा हन, हाँ? सब ओके मारत हैं। अत्याचारी है भाई, ई कौन अत्याचारी हो? अरे भाभी जी, हम क्या किए हैं, बताइए आप। हाँ? तोहरे डिपार्ट के बाटन वही कि ना है? अरे भाभी जी, हम 4 साल से यहाँ हैं, तो हमको ये सब पता नहीं है। पता है भाई। पता होइ जाए, जब लात खाबा ना तब पता होए। आप लोग बताओ, गलत। सब जने जाए जाए आपन लड़के परानी छोड़ छोड़ वहीं कमात खात बाटन है। सही बात है भाई। बाटन है, मुँह फुकौनू मारत है ना। हाँ, उनके से एक लाज शरम नाहीं लागत बाटे कि हाँ, केहू घरे के जिम्मेदार है नो। सुन पहले भाई, तो बहुत तगड़ा। ई कहत है, सुन पहले। हाँ? जबरदस्ती मराठी बोलाई है बैगन। यूपी बिहार वालन से। अरे, वहाँ का भाषा है भाई, बोलना पड़ेगा ना। अरे, तो यूपी बिहार वालन से काहे जबरदस्ती बोलावत हैं? हाँ, तो तू बोल। भाई, अवधी भाषा बोलो भाई, वो समझे। वैसे बोला तू। अरे भाभी जी, हमको नहीं आता भोजपुरी में। नहीं होता, ऐसे तो के पीट जावा ना, तो घाय जावा फिर। यहाँ फैमिली लेके रहा था ना? हाँ भैया। लात खाबा तो हूँ। दूध लेने आ गया। अरे। यहाँ भाग के जाबा तो हूँ यूपी से। महाराष्ट्र से आया भाई। यहाँ महाराष्ट्र से आए हैं। हाँ। का भा दुल्हनिया? अरे बुढ़ऊ आई हन महाराष्ट्र से। यहाँ भैया बाबू जाए कोई कमात हन, तो ये सब लात घूसा देत हन। हाँ भाई, न्यूज़ भाई, न्यूज़ तो हमहू देखा है। और हम सब चूतिए जौन हमरे न्यूज़ देखा है भाई। नहीं, नहीं, एक क्या बताएं इसको? ये हमार हिंदुस्तान है। हिंदुस्तान सोने की चिड़िया है। सब अच्छा है भाई। मनुष्य, यहाँ के इंसान जितना है, सब देवता है, बड़ा भाग्यशाली है। अब तोहू महाराष्ट्र से यहाँ हमरे यूपी में बाटा आज 4 साल, 5 साल से, केहू नहीं तोहे कभऊ केहू दूभी के सुटकुन उठाएस? अरे नहीं, नहीं। सही बात बुढ़ऊ, सही कहा। तो हम क्या किए हैं दादाजी? नहीं, नहीं, टीका मटीका लगाए हैं हमरे उत्तर प्रदेश में आके, तोहे केहू कभऊ एक्कौ हाथ मारेस? नहीं दादाजी, ऐसा नहीं, नहीं, नहीं। त का ई कोनहन पगलान बाटेन यूपी बिहार वालन के जबरदस्ती कहत हन मराठी बोलो? तो बोलना पड़ेगा ना दादाजी। बोलना पड़ेगा, हैं? तहू का बोलना हिंदी बोल, भोजपुरी बोल। भोजपुरी हमको नहीं आती। जबरदस्ती भोजपुरी बोल। कनपटा लाल हो जाए, बोलना पड़ेगा ना वहाँ। एक बात सुन, पहिले हमार बुढ़ऊ बाटे नो गाँव के, उनसे पहिले बोल कि कैसे हया, ऐसे बोल। करे? हाँ दादाजी। जब हम कहत हई, हमरे यूपी बिहार वाले जाए के पूरा महाराष्ट्र, पूरा बम्बई थामे हन, वहाँ जाए के बेचारे ट्रक वाले गाड़ी चलावत हन, माल ढोवत हन, सेटरिंग वाले, पेंटिंग वाले, लोहा लाइन वाले, माने जितना कारोबार बा कुल यूपी बिहार वाले आपन सीना टाइट के थामे हन, चाप के खटत हन, आ तुझबे घोड़ा सारे लोग जबरदस्ती मराठी बोलवाइबे। दादाजी, वहाँ का रूल है तो। रूल, रूल यहाँ का क्या है? सारे रूल है बे, रूल है, बारह में भाई कपार फाट जाए तोहार हम। एक काम करा, ए कक्का। हमरे लगे जिन सटा। ए कक्का। ए कक्का, सुना पहले हमार बात। बात सुना हमार। एनहू के बांध दे। बांध के वही पेड़वा में बांध के। हमरे भतार आज हाँ भाई, बहुत अत्याचार करता है। ही अत्याचार फैले बाटे। एक बात सुन ले, ये हमार यूपी है, यूपी। उत्तर प्रदेश रंगदारन के का समझे भाई? का समझे? समझ गए ना? अब महाराष्ट्र वालन के तय सूचना दे दे कि हम यूपी में बाई। अब बड़े शान, अब बड़े इज्जत से बाई आपन फैमिली लेके। कल सुधर जाए। अब यूपी बिहार वालन के कुछ कहिहैं जिन, आपन आपन खाली काम डकवावे, काम करवावे, नहीं तो महाराष्ट्र वाले खाए बिना मर जइहैं अगर यूपी बिहार वाले छोड़ दइहैं कुल काम धंधा त। हाँ, सही बात। समुंदर के मछली खाए के पड़े। समुंदर के मछली खाए के पड़े। ए, खाली बोल। यहाँ का? ए, समुंदर के। तोर नाम का है रे? हाँ? तोर नाम का है? हमारा नाम? हाँ, तुम्हारा नाम बोलो। नाम बताओ। अरे नाम बता दे, बताओ। अरे अपन नाम। अरे हिंदी, खड़ी हिंदी में से पूछबा तब बताई पाए, समझी ना पावत। चारपाई पे कितने लोग बैठे हैं? एक, दो, तीन, चार, पाँच लोग बैठे हैं भाई, अगर टूट गया तो क्या होगा? के हो दादा? अरे महाराष्ट्र से आए हैं यहाँ, बसा हैं 4 साल से। अच्छा। और जबरी वहाँ मराठी बोलवात हैं यूपी बिहार वालन से। हाँ। हाँ। तो यहाँ आप भोजपुरी बोले ना? भोजपुरी बोले? वही के नाम काटे ने, हम काटब, जैसे खसी काटा जाता है, वैसे काट हगड़ौरिया निकाल लेबै। अरे नहीं दादा, हगड़ौरिया निकाले बाद कुल्लवा कैसे करी? घोड़ा के सारे में क्या? हम नहीं बोल पहले जितना तो नात रिश्तेदार हित मित्र है महाराष्ट्र में, फोन कई के समझाए दे कि यूपी और बिहार वाले माई बाप हैं। सही बात है भाई। तो हम सारे खात है, अब जियत है और रहत है। यूपी बिहार वालन के एकदम इज्जत से रखें, तब तू यहाँ कायदे से रहबा। कहा थे दादा? हाँ। अगर यूपी सही बात भाई, पूरा कंपनी बंद हो जाए। बंद हो जाए। अरे धुआं फूट जाए कि तो हम बतियावत है बात। यूपी बिहार अगर बम्बई छोड़ देस तो एकदम कंगाल, पूरा कंगाल। तो भैया जी, हम क्या कर सकते हैं? हम तो यहाँ आए खाने और तो क्यों जबरदस्ती बुलावत है? काहे जबरदस्ती में मराठी बुलावत है? मारत है हमारे यूपी बिहार वालन भाई बंधुन के रे। देखत है न्यूज, देखत है, हमार खून बल जाता। अगर हमार बस चलत तो मुंह देख सारे गल जाते। समझे? हम अपने पेशाबी से न जराइ देई। अरे नहीं दादा, जाए दे अब। अरे यार, खून बरत बाटे एकदम, देखत है जबरदस्ती मराठी बोलो। ए, देखा ना, ए, सुना, मारे तो चाप ऐसा दे भाई। चाप दे भाई। मराठी बोलावत है। एक बात सुन, कायदे से इज्जत से हमरे यूपी में रहो, तैके हमने कुछ न करब, लेकिन ऐसे ही अपने नात रिश्तेदारन के समझाए दे कि यूपी बिहार वालन भैया लोगन के कुछ बोला जे। समझ गया भाई, समझ गया, समझ गया। समझ गए ना? हाँ, ठीक। अब नहीं तो ढाई चापा फाड़ के बाहर गर्दन। चल, ये तो निकल, भाग। भाग गया भाई। कैसे? कहो कक्का। हाँ। कहाँ तू जात रहे? दूध आने आया। अरे हम आए हैं नहीं दूध आने। हम माने तोहरे बोकरिया के दूध आने आए, हमरे पतोहिया के टाइफाइड हो गया। अरे बुढ़ऊ, तनी कंट्रोल में रहा, बुढ़ाई गए तो छठिया गया है। अरे दुल्हनिया तै तो जाना थे, हमार जबनिया तन के दाएं बाएं हो जात है। अच्छा। हमार बोकरी दूध ना देते। हैं? हमार बोकरी दूध ना देते। ए, ए। ले भाई, खसियवा कब से दूध देने लगा? हमार खसियवा देत है। खसी का तो दूध देत है? हैं? हाँ? बता दे भाई। अगर मस्ती फाने हो तो हमें बतावा तू। ये नहीं है दुल्हनिया। झाड़ दे अगर ज्यादा मस्तियान हो तो हमें बतावा। नहीं देत है दादा, चला दुआई दी। देत। सही कहा था। हाँ। आय? सही तो कहत है। भाई, उल्टा सिस्टम है। उनका बोकरी देते हैं ना, हमार खसिया देत है। खसी का तो दूध देत रे। हाँ। का रे दुल्हनिया? हाँ, सही है। हम तो ना जाने बुढ़ऊ, जेकर देत हो, उस जा ले ले। जब उनकर बोकरी दूध ना देत, खसी दूध दे। ए खलीफा। का? ढलाई ठेकेदार है, घोड़ा उसारे सीमेंट मिलावे, सहूरे नहीं बनत है ठेकेदार। बिना सीमेंट मिलाए से हम सीख ले ठेकेदार होइए। हैं। अब बतियावत है। ढालत है 10 इंची। नहीं, 10 इंची कहाँ ढलात है? 5 इंची ढलात है, 4 इंची। तोहरा दाढ़ी पक गए, तोहरा समझ में ना आवत राजू। अरे घोड़वा के सारे कोइलरवा मुर्गा खाए है का रे? हाँ, तू खाबे? नहीं, नहीं, नहीं। ए कक्का, हाँ। चलता हुई हमारे ना लिफ्टिया में ढलैया पे। जा भाई, भाग, वही हड़ियन डाल के तोहूँ पेर दे। भाग जा भाई। हम जात है, हम जात है, जाना। दे दे देता राजू। हटा, अब परेशान जिन करा। अरे दादा। अब तोहें जाना, वही हड़ियवा में डाल के पेर देबे, जौन भगावत है। जा। हाँ, हमने जाता है। हाँ, जा। जा भाई, चला जा, निकल। वहाँ जब यहाँ जरूरत नहीं बाटे। हाँ, बैठ के बतियावा। बाटे बुढ़ऊ भले? हम भले बाटी, कहाँ थे, तनके चल तू देखी टंगिया उठाए ओकर दूही। हाँ भाई, सही, टांग उठाएगा भाई, छटाक मिल जाए, धोबन हमार पतोहिया परेशान बा। अरे तो बुढ़ऊ ले जा हॉस्पिटल में, दवाई ववाई देवाई दे, बाटल चढ़वाई दे। ओकरे चेहरा के लाइट मरी जाए। ले भाई, फेशियल करावा ओकरा जाके। फेशियल कराई दे ना। ना देबे दूध? अरे बुढ़ऊ जब देबे नहीं करते तो कहाँ से देई? फेशियल कराने के लिए भाई बोल रहे। जाओ अपन दहु शरीर जा रहा भाई, गिलास भर के, दूध दूध नहीं मिला। अरे बाप रे बाप, जवन विधाता लिखे हैं वही होए, का करबा भैया, छपटियाने से कुछ ना होए। दूध दही अठरी पठरी कुल बिना दौड़त है, जब व्यवस्था ही न हो पाए त का करब? अब सीधा कह देब जाए डेयरी पर से लियावे, चाहे भेड़ी के दूध मिले, चाहे बोकरी के दूध मिले, चाहे जवन मिले। भाई, डॉक्टर आ गए। हाँ। भाई, डॉक्टर आ गया, झोला छाप डॉक्टर आ गया, दवा करने। तो है ही ना, बर्तन धोए के रहत है कतौ, दुइये तीन जने में झउआ भरे के बर्तन ही होइ जात है। का रे छोटकी, का बर्तन में धोवत रहबे दिन भर? का करी, झउआ भरे के बर्तन बाटे तो टाइम ना लागे का? अरे और काम धंधा कैसे होई? और काम धंधा का? झाड़ू वाड़ू। हाँ, वही में लपटियान रही हम। सही बात है भाई। खिया तो दू चलावन डारे खात ही। अच्छा, ई कहत रहे, जात रहे बाजारे। हाँ। कुछ खाए होए के बा? जौन खाए के होई तौन लेते आया। नहीं भाई, मुर्गा लेते आया भाई, आज मुर्गा बनी। लेते आया। और कुछ? और तेल मसाला लेते आइबा, मुर्गा ले आइबा, तेल मसाला ना ले आइबा। इतनी बेर मुर्गवा खा लेबे तो सबेरवा का खाबे? सबेरवा बिदा आलू लेते आया और हरी सब्जी लेते आया। सबेरे बिदा और मरचा उरचा डलाए दिया, अदरक उदरक, चाहे वही बनवा के। मसाला, तेल, नून सब लेके आया। चल ठीक बा, दाल उल ना चाहे ना? दाल ले लिहा, उर्दी के। हाँ, रिकमच बनवे के मन कहत बाटे। जल्दी से लेके आई जाए। हाँ, जल्दी से आया और देखा पी के उल्टा जी, नाहीं तो ओइ दौकी गरहा मुर्गा आने लेके पलट गया रहा गड़हा में। चल ठीक है, देखा जाए। हाँ। इनकर आदत खराब बाटे, ये ना समाजब ना, ते अंड बंड कामे करही। एका ना सोचतन कि घरे बनवे के लखत, चला मनई कई धइले जल्दी से, चली धई दी बर्तन। ले भाई, डॉक्टर आ गया भाई। राम राम, ना कहीं कि कायदे जौन हुए, लिया के दिखा दे तो तुरंत डॉक्टर साहब फोन कर देही कि डॉक्टर साहब आवा। ले भाई, डॉक्टर साहब आ गए। कहाँ बा हैं सब जने? ओ बच्ची। उठा भाई, उठा। ओए, केकर तबीयत खराब है? डॉक्टर साहब, खटिया नमस्ते। थोड़ा नीचे भाई, हाँ, बैठे। नमस्ते, नमस्ते। खटिया इधर नीचे। आओ, बैठा। कहाँ गए तोहर बाबू? हाँ, गहन बकरी के दूध आने। आय? बकरी के दूध आने। बकरी के दूध? हाँ। केथा बिना? भौजी के पियाओ, उनकर तबीयत खराब है ना। अरे, तबीयतिया खराब, उ तो ठीक बा, हमरे लगा फोनवा करेन, हम तबे आए। हमें आवत देरी नहीं आवे, तब तक चला गए, दूध आने। हाँ। अरे, फोन पे बात करेंगे, बुला, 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 भाई, बहुत मरीज देखे हमें। फोन आए। भौजी, ए भौजी, आवा दवाइया लेला, डॉक्टर साहब आहन। हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते। अरे यार, तुझबे एकदम बतावत है, डंडा कह देत जाबा, जौन अगुए माने हम हवाई जहाज थोरउ है। भाई, हवाई जहाज अब भाई, आए है मरीज देखे यखे। 5 मिनट इंतजार करत जा, उल्टी होत बाटे तो जौन अगुए पुदीना घोर पियावा। पुदीना घोरा भाई, पुदीना, पुदीना घोर के भाई करा। खियाए देही चाप के जौन उल्टा सीधा जौन। आवा, बैठा आवा, भाई। बैठा। बैठ जा, बैठ जा, यहीं बैठा, बैठा। बैठा। बैठा, वहीं जो बैठ जा। का दिक्कत बा? बहुत जोर बुखार चढ़ा बा। बुखार है भाई, का बा? शरीर दर्द कर रहा। बुखार भइल, हाथ पैर सब दुखाता बहुत जोर। कितना दिन से? 2 दिन से भाई बुखार आ रहा है, क्या हो गया? दवाई खा रहे, ठीक हो गल ना। फिर आज बहुत तेज बुखार चढ़ गल। तोरे सबे के पता न का हो जात बा कि हम का बताई। जांच करेगा। ब्लूटूथ है का डॉक्टर साहब? ब्लूटूथ ना है, वो आला है बेवकूफ। अच्छा, अच्छा, अच्छा। ब्लूटूथ देखाता? कनवा में लगावत रहा ना, इससे लागत रहा। भाई, इधर पे कौन चेक करता है? गाली भैया, मेरा मुंह से निकल गई। इस समय तो जितनी नस नाड़ी हैं, कुल मूड़े के एकदम जान ला कि एकदम गरम, एकदम हीट। हाँ? सिर दर्द करता? बहुत जोर सिर दर्द करता। देखिए भाई, कहाँ कहाँ चेक करता है अभी। आप लोग वीडियो अगर देख रहे हैं तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिए भाई। बुखार तो बा। बुखार बा? एक काम करा। पेट में गैस बना है? नहीं, गैस ना बना है। गैस ना बना है? ले भाई, और चेक करेगा अभी। बस हथवा पैरवा कुल दुखाता बड़ा ऐसे। रुकी रहा, रुकी रहा, अब चेक करे दा। उसको देखो भाई, वो देख रहा है किधर किधर पे रखता है आला। का खाए रहो? मुर्गा। मुर्गा खाए रहे भाई। मुर्गा। मुर्गा? अरे डॉक्टर साहब, जानता ले भाई। आधा 1 किलो अकेल खाई जाती। शांत रहा पहले। मुर्गा में माने कवन पीस छाने रहो? हम एक्के पीस खाइला डॉक्टर साहब। Leg piece. कवन? बस लेग पीस। Leg piece. तो लेग पीस जब जानत हो तोहार तबीयत गड़बड़ बा त का करे लेग पीस खाए लागू गर्मी में? हम दूसर कोनो पीसिए ना खाइला, उ ना खाइब तो हम खइबे ना करब। ओहो। भाई देख। माने हमरे आवे पहले कोनो दवाई ववाई खाए रहू? दवाई रहल मगर खाए ना रहे। नहीं, बढ़िया करू, अपन हाथ दे इधर करा। नहीं। मच्छर बैठा रहा, मच्छर वहाँ काट लेते तो मलेरिया हो जात, बड़का मच्छर रहा। राजू, तू हमें मारा है, दवाई देवा है? अरे मच्छर बैठा रहा बेवकूफ। मच्छर बैठा था भाई उसके पीठ पे, क्या करेगा? नाड़ी तोहार बहुत तगड़ा चलत। का नाम होता है? बहुत झाँय झाँय चलत है भाई। हमार नाम? फुलगेना। का? फुलगेना। चलो ठीक बाटे, थोड़ा सा खोला मुँह देखी हम तोहें। तो माने सिर दर्द करत बहुत ज्यादा? बहुत तेज। माने पूरा कपार पिरात बाटे कि आधा? इतना पिराता। कच्चा, आधी कपारी। कच्चा है और भाई, हल्का है, पेट? बारे में चल रहा है। पेट में दर्द बा कि ना? पेट में दर्द ना। पीठ? पीठ, हाथ, पैर कुल दुखाता। माने पैर दर्द बा। और कतौ दर्द? चला ठीक बाटे। बस भाई, खाली कपारे में दर्द होता है, बस भाई। तो माने सुई लगवाइबू? नहीं डॉक्टर साहब, सुई ना लगवाई। सुई ना लगवाइबू तो आराम कैसे होई? दवाई दे दा। दवाई से दे भाई, दवाई से आराम होगा। माने दवाई से तनिके लेट कवर करत, सुइया लगवा ले तो जल्दी हो जाते। तब सुइया लगवा ला भौजी। सुइया से हमें डर लगत है। नहीं भाई, सुइयो ना लगाई भाई। ऐसा ना हुआ है यार, अरे घूघटवा खोला, हम डॉक्टर है, हम ना तोहार जेठौत है, ससुर है। ई सेंट है का हो? सेंट ना है बेवकूफ, स्प्रे है। स्प्रे है भाई, सेंट ना है। चला गए तब तलक हमें फोन कई बोलाए रहन, तो चला गए दूध आने, 2 मिनट रुक नहीं सकत रहन। ई हेलमेट है, माने ई हेलमेट है। हेलमेट है भाई। आ एमा बिल बा। एक बिल या बा, एक बिल ऊपर है। तो ऊपर अंगुरी लगाए के माने जहाँ मार देबू फच से निकले, ओकरे बाद एके फर्स्ट क्लास जौन हो मालिश कर देबू, 5 मिनट, 10 मिनट में कीड़ा गायब हो जाए। लेकिन 1 मिनट, पहले तू आओ खटिया पे लेटा। लेटे को है? अब भौजी लेटा आवा। आवा, खटिया पे लेटा। लेटा। हटावा, है कपड़ा वपड़ा हटावा। रहे दे, अच्छा कपड़ा से कोनो दिक्कत ना। लेटा तू। क्या होगा भाई, लेट जा, लेट जा आराम से। लेटा भौजी, लेटा। लेटा, हमार बहुत मरीज जान ला कि इंतजार करते हैं। हाँ, बका दे, कायदे से। का तकिया ना आइबे हो? तकिया रुका दे। तकिया हो तो लिया के लगावा राजू। ठीक है भाई, तकिया उकिया लगा के फिट कर दिया एकदम। और बतावा, कोनो दिक्कत? कोनो दिक्कत नहीं। तो पुराना बुखार है? नहीं डॉक्टर साहब, पुराना बुखार ना हो, 1-2 दिन से बहुत तेज बुखार आवता। अच्छा, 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 रुकी रहा। ओ, अइसन हो ना, तोहे बहुत ज्यादा समस्या नाहीं बा। समस्या ना है। वही जौन मुर्गा के तू लेग पीस खाए हो, तकिया आइ गया। लगाओ, लगाओ, तकिया लगाओ। वही समस्या बा। सुता। सोइ जा तू आराम से। जवन मुर्गा के लेग पीस खाए हो, वही लेग पीस नुकसान करे बा। तो बॉयलरवा रहा कि देसी रहा? देसी रहा। देसी रहा हो? ना, देसी ना, बॉयलर रहा। ये देसी कहत है, तू बॉयलर कहत है, मतलब सही बतावत जा। नाहीं भौजी, देसी ना रहा, बॉयलर रहा, तबे खराब है इसने। गए रहे नाने। अच्छा, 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 अच्छा। आराम हो जाए, कोनो घबराए वाली बात ना बाटे। अरे, ई का हो डॉक्टर साहब? गोली मार देई का तोहें? गोली तब यहाँ कैसे लेका है? ई बंदूक हउवे डॉक्टरन के। अच्छा, अच्छा, अच्छा। कुछ समझ में आए डॉक्टर साहब? कुछ समझ में आए? समझ में आइ गया। का भा? अइसन हो ना, अगर तू सुई लगवाइ लेतू, तोहें आराम होइ जाते। नहीं डॉक्टर साहब, सुई जिन लगावा। सुई ना लगवाइबू? चला, अच्छा, ठीक बाटे, हम तोहें दवाइये दे देते हैं। तनके कहा रहा था कि हम आपन सुइया जेके लगाए दे एक बार, ओके आराम होइ जाते जरूर, चाहे कैसो बुखार रहे। नहीं? हाँ। तब लगवा लेना भौजी, न लगवाइबू? दवाई खाबू ना? कैप्सूल देखा था? बड़ा लंबा लंबा बाटे। अरे, दवाई बहुत लंबा लंबा बाटे, ऐसे लंबा लंबा कैप्सूल आवत हैं। अच्छा, अच्छा। संझा सबेरा एन्ने जाए। ठीक, ठीक, डॉक्टर साहब। पकड़ा के, दो संझा के, हाँ। एक सुबेरे। अच्छा। अरे, फोन आता डॉक्टर साहब। रुको, आ रहा है यार। हेलो, हाँ, डॉक्टर बोलत है। अरे यार, लीवर खराब हो तो हम का करी? लीवर खराब हो तो पोंका धंध वो नहीं जौन हुए बैठावा, जौन हुए सतुआ घोर पियावा। न फेविक्विक लगा नीचवा। बैठा 10 मिनट। के फेविक्विक लगावत है? अरे, एक जने पोंका था। ई दवाई देखा, बताए रहे ना? हाँ, स्प्रे। एके, हाँ, स्प्रे एके माने यहाँ अंगुरी लगाए के, जब एके दबू, फच से यहाँ से माल निकले। ओकरे बाद जहाँ दर्द ज्यादा रहे, ओके लगाए फर्स्ट क्लास ऐसे सहला देबू, एकदम आराम हो जाए। ठीक? चल अच्छा भौजी, हम मल देब ने। एके पकड़ा, ऐसा ना हो, घबराए वाली बात ना हो। हाँ। 3 दिन की दवाई देहे है। 3 दिन में ना एकदम आराम हो जाए। और संझा सबेरे तू मलवा लू। मलवा लू? अरे, जौन स्प्रेवा देही, मार के तू मल दे। अच्छा, ई वाला? हाँ। अच्छा, अच्छा। और सुन, 3 दिन में अगर कंट्रोल होई, आराम होई, तब तो एकदम ठीक बा, नाहीं तोहें आवे के पड़े हमरे डॉक्टरी पे। अब फर्स्ट क्लास तोहें लगाइब सुई, और जब सुई लगाइब तब बुखार जाए, अब कम से कम लागे 10 सुई। पुराना टाइफाइड है। 10 सुई? कौन सुई होत है? बोतलो चढ़ा दिया। अब भाई वहीं आए के बाद देखे ही पड़े जौन हुए, तो अब तू उठ सकत हो। उठा भौजी। बढ़िया, कोनो दिक्कत ना है तोहें जौन हुए। दवाइया दे सके डॉक्टर साहब? अब ना, संझा से। पैसा लियो, मैं कहाँ गन दादा आए तो उनके भेंट कर लिया, जूतो द हमार। जूता? ला, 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 डॉक्टर साहब, तू उठावा जी, हम उठा देते हैं। कहाँ गए तोहार बाबू? गहन बकरी दूध आने। अच्छा, पैसवा मैं, पैसवा हम जल्दी चली, वहाँ देखा था, जने पेट झरत बा एकदम पानी की नहीं, हम कहे फेविक्विक लगा रहा आवत है। पैसा? अरे पैसा बाबू देंगे ने। का है? तोरे पास पैसा ना बा? नहीं डॉक्टर साहब, बाबुआ पैसा देंगे। बता दे, रुका रहा, कितना बा? 850 रुपये बता दे। कितना? 850। ये तीन ठे दवाई दे, 850? ला भौजी। अरे, हमरे जिन मारा। चेक करत रहा, सही निकलत है कि ना सही से। हाँ, हाँ, निकली हो। अरे, वो निकले जब ऊपर से प्रेशर पड़े, जब दबू तो फेंके। भौजी, अरे भौजी, नहीं। दे, हमें दे, हमें दे, तू उसमें खिलवाड़ खेलत है। यार करा हाथ। देखो। रुका, रुका भौजी, तनका मल दे तब। हला। जा, जाके रखा, जा संझा से यूज करे, जा, आवत बताइ दे, ठीक है? ठीक है, ठीक है डॉक्टर साहब। चला भौजी, आवा संझा से खाए हो। चलो संझा का मल दिया। दवाई ले ले जइहीं, पैसा देवे के होए तब बाबू देहीं, माई देहीं। 850 रुपया भेजवाई दे, नहीं तो पहुँचाई दे काल। माँगे नहीं आइब हम। आज तो ऐसे दुआरे दवाइयो दे, ओकरे बाद पैसा हुआ नहीं आवा। इतना ना जौन हुए। चली देखी दुइ जने पोंखत हन।